नमस्कार भइया, पहचाना कि ना हमका? हम बनवारी होई, सलीम चाचा खिया ईद के नेवता खाए आए हई। नमस्ते भइया, हम सलीम चाचा। सबसे पहिले तो हम आप सबका भवानी टॉक्स फैमिली की तरफ से ईद के बहुत बहुत मुबारकबाद दियत हई। भइया, हमरी तरफ से आपके पूरे परिवार का ईद के बहुत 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 मुबारकबाद। बस करा मोटका, बस करा, ईद के ज्यादा मुबारकबाद न दिया। सामने जौन सेवई रखी बा, ओपे ध्यान दिया, काहे सेवई ठंडी होत चली जाती बा। चुलबुल के पापा, ओपे तो ध्यान देहेन हई हम, बस सेवइया थोड़ी समथा के इंतजार करत हई। अब्बे जहाँ समथान तहाँ एक सुरुक्का में खींच लियब हम, इतनी सेवई हमरे ताईं का बाय। नमु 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 नमु। आहा, दीदी, सेवइया तो बहुत मीठ बनी बाय, ओठवा ओठवा में चपक जात बा, इतनी लाचौर सेवई बाय। मीठ बाय बहिनी, तब तो नीके बाय। मीठ चीज हमका ज्यादा चोख पकड़त है, तीखा हमें कम पसंद बाय। नमु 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 नमु। बिटिया, सेवई नीक बनी बाय? सलीम चाचा, एकदम नंबर 1 के टापम टाप सेवई बनी बाय, खाए में मजा आइ जात बाय। हमें लागत बा हम 10-20 कटोरा सेवई खाइ जाब। खाए रहा बिटिया, खाए रहा, जितना खाए पावा, सेवई क कमी ना आए ना, अमही अखंडा बन के धरी बाय। ठीक है चाची, खाए में थोड़ा पीछे हटब हमरे सब, पेट चल जाए स्वीकार बाय। अब भले तू बताइ देती है अखंडा सेवई वही बन के धरी बाय, और जान लिया हमरेन भरे क बाय। खाए रहा बिटिया, खाए रहा, जतना सेवई खाए पावा, तब तक जाई हमरे दोनों जने दो चार बर्तन में और सेवइया निकाल लाई। जा चाची जा, जल्दी जा, बर्तन में सेवई निकाल के लेके आवा। जान लिया हमरे सबके प्लेट में सेवई खतम होइ गए बाय। ठीक है भइया, जात हई। मोटकी, अरे मोटकी। का बा चुलबुल के पापा? हम कहेन सेवइया खाए पउबी कि नाय? काहे ना खाए पाउब चुलबुल के पापा, यतनी सेवई हमरे ताईं का बाय? तू जानत ना या हमार कैपेसिटी कितनी बाय। अगर सेवइया खाए के मन ना हुए मोटकी, तो हम पन्निया लेके आए है, वही में सेवइया भर ले और उनके सब अब्बा लेके आवत है, फिर इनके परसौआ ले लीन जाए और पन्नी वाली सेवई घरे ले चल के खावा जाए। शांत रह के जीजा, हियाँ हमार सेवई खाए के पेटे ना भरत बा, तू घरे ले चले जुगाड़ मा हा। सड़वाइन, तोहार पेट भा बाय कि नगारा? एक कचरी सेवई लेके बैठी हा, एकरे बादो कहत ही हमार पेट ना भरत बाय। अच्छा, ज्यादा बोला ना जीजा, हमार दिमाग ना डिस्टर्ब करा। हम सेवई खाए मन लगाए ही तो हमका खाए दिया, हमरे जर का चाहे न करा। नमु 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 नमु। भइया, हम किस्मत के बहुत धनी हई, हमरे कटोरा में सेवई कम, काजू बादाम ज्यादा आए बा। खाए में मजा आइ जात बा। भइया, एन्हन दोनों बहुत बिकट दलिद्रिनिया हैं। एन्हन दोनों क हम हियाँ लाइके पछतात हई। न लाए होइत तो अखंडा सेवई अकेले कचर कचर घाय घाय खाइत, और जौन ना खाए पाइत ओका घरे ले चल के सिरज के धरित, 2-4 महीना घरे खाइत। लेकिन अब लागत बा हमरे पेट हियाँ न भरे, का घरे ले जाबे। जीजा, तू का अकेले बरबरात हा? हमें लागत बा तोहार सेवइया खाए के मन नाय कहत बा। बहिनी, हमहू को ऐसे लागत बा। चुलबुल के पापा के सेवइया खाए में दीदा कम लागत बाय। हमें लागत बा उनके पेटवा में गैस वैस बनी बाय। हमें जान पड़त बा चुलबुल के पापा वाली सेवइया हमें इनका खाए के परे का। खो तोरी मेहरारू का हम बासी भिंडी के साग खवाई। एक एक कटोरा सेवई लेके दोनों जनी बैठी हा, तब तोहरे दोनों जनी के पेट ना भरत बाय, जौन हमरे सेवई के हाथ भर के जीभ निकारती हा। दीदी, सेवई के नाम लेते तो जीजा हमरे एकदम डराए गए। बहिनी, जीजा तोहरे बहुत डरपोक मनई है। जब से हमार बियाह भवा तब से जान ले कुछ सुधर गए, नहीं तो पहले के डर के मारा खटियो पे मूत मारत रहे। ले बहिनी, सेवइया लेके आए गए। ले आयु चाची? हाँ बहिनी। ले आए हा चाची, तो कुछ देर लेके बैठी रहा, पहले हाथों में जौन बा ओका खाए खतम करी। खतम कर लिया बहिनी, खतम कर लिया, हम लेके बैठी है। लाओ भइया, जल्दी जल्दी हमहू हींची, नहीं तो पता चले मटकी वटकी से हम खाए में पीछे रह जाब। उन्हन 10 कटोरा खाए लिए, हम एक कटोरा में बाझा रहा। नमु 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 नमु। मोटकी तो एक्के सुरुक्कम पूरा कटोरवा हींच लिहिस। नमु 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 नमु। लावा दिया चाची, हमरे सबके सेवई खतम होइ गए। लिया बहिनी, लिया पकड़ा। आह, अरे दादा रे, अब की सेवइया तो तब की ज्यादा महकती बाय। ज्यादा प्रवचन न करा दीदी, जल्दी जल्दी खा, हमही दो चार कटोरा सेवई और खाए के बाय। ठीक है बहनी, ठीक है, जल्दी जल्दी खात है। नमो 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 नमो, बहुत मस्त सेवई है। अरे दादा रे, यनहन तो महादलिद्रिनी है। एक कटोरा सेवई एक्के सुरुक्का में हींच लिही और दूसरे कटोरा में एकदम हींचो हींच लगाए हैं। अब हम एक्को कटोरा ना खाए पाएन। लावा जल्दी जल्दी खाई भैया, नहीं तो पता चले हम एक्के कटोरा में बाझा रहब और मोटकी 10-20 कटोरा पूर कई दे। बनवारी भैया, अरे ओ बनवारी भैया। सार चपराहवा सुखुआ कहाँ से आइगा? बनवारी भैया, अरे ए बनवारी भैया। बनवारी भैया, आपका केउ बलावत बाय। चुप रहत्या सलीम चाचा, हमका के बलाए? हमार कौनो यारे दोस्त ना आया है, उ गलियों में कौनो मलाई पाव पाव बेचत बाय, आपका केवल ऐसे सुनाए पड़त बाय। बनवारी भैया, अरे ए बनवारी भैया, काहे ना सुनत हो? बनवारी भैया, उ व्यक्ति आपक बलावत बाय, काहे उ बार बार आपक नाव लियत बाय? मैडम साहिबा, चला देखी तो कौन आदमी आए जौन अपने चौखट पे खड़ा होके आवाज लगावत बाय। ठीक है मियाँ जी, चलो। जीजा। का बाय सढ़वाइन? ई तो हमें छेदी काका और सुखे भैया क आवाज लागत बाय। लागत ही नाय ना सढ़वाइन, उन्हीं दोनों चपराहा की आवाजिए आए। उन्हन सारे पता ना कानी कैसे सूंघत सूंघत हियाँ तक आई गए। चुलबुल के पापा, अब का होए? अगर उन्हन दोनों मिला आए जइहें तब तो कुल सेवइया खा लीहें, हमें तुम्हें को खाए के मिलबे न करे। एकरे ताय तू काहे टेंशन लेत हा मोटका? तू तो एक कटोरा सेवई हींच ले हा, दूसरे में लगा लगाए हा। टेंशन ली तो हम ली, हम तो एको कटोरा सेवई ना खाए पाए है। का हो बनवारी भैया, का हाल है? ठीक है छेदी काका, सब ठीक है, एकदम चकाचक। तू आपन बताओ बस। आपन हाल का बताई बनवारी भैया, तू अकेले चुप्पे से चला आया ईद के नौता खाए सलीम चाचा खिया, आ हमरे दोनों जने बलौबे नाय किहा। अरे छेदी काका, ई कौनो न्योता खाए थोरो आए रहेन हम, वैसे टहरत घूमत आए रहेन हम। हम कहेन चली सलीम चाचा से मिल ली, इतनी दूर आए है, तो इनके घरे हाथ एक कटोरा सेवई दे दीन, वह बैठ के खात है। अच्छा ठीक है, तोरे से वापस में बतिया, तब तक हमरे दोनों जने जाई कटोरा में सेवई निकाल लाई। ठीक है चाची, जा जल्दी जा तू, और दुई कटोरा में सेवई निकाल के लेके आवा, काहे हमरे दोनों जने के भूख बहुत जोर लाग बा। ठीक है भैया, जात हई। का हो दुलहिन, कै कटोरा सेवई खायू? अरे छेदी काका, कहाँ कै कटोरा सेवई खाएन? ई पहिले कटोरा तो आए लेके बैठी है। पहिले कटोरा आए भौजी? और का सुखे भैया, तू का जानता, हमरे सबका आए बहुत देर होई गए। बनवारी भैया, सेवइया मीठ ब्याय? छेदी काका, बहुत मीठ सेवई बा, बहुत मीठ सेवई बा। यह जान ले छेदी काका कि खाए के बाद ओठवा ओठवा में चपक जात बा, यतनी मीठ सेवई बा। अरे दादा रे, यानी कि हियाँ आए के हम बहुत पुण्य वाला काम कइ दे हई। अब भरपेट सेवई खाए के मिले। छेदी काका। का हुआ बे सुखुआ? इनके तीनों जने से खूब मिठुआ मिठुआ बतिया, इनके तीनों जने का बतिया में बझाए रहा। हम मौका लखत हई, जैसे मौका पाउब तीनों कटोरा सेवई लेके निकल लियब। अब सलीम चाचा पता ना कब सेवई लेके आवें। ठीक है बे सुखुआ, ते तीनों कटोरा सेवई लेके निकर, हम तोरे पिछवा आवत हई। का छेदी काका, का वा दोनों जने मार भुसुर भुसुर बतिया डारता हा? बनवारी भैया, ऊ का कहते कि हमार पेट खराब रहत है ना, तो वह सुखे से पूछत रहन है, दवैया लेके आया है कि ना है? छेदी काका, तोहार पेट कब से खराब रहे लाग? तोहार कोठा तो बहुत मजबूत रहा। अरे दुलहिन, हमार कोठा तो मजबूत रहबे कीन, हम ईंटा पाथर चबाई लियत रहन, हजम हो जात रहा, लेकिन दुलहिन, हम दो चार दिन गेहूं दाएन, लूक लाग गा और पेटखरी पकड़ लीस हमार, तब से हमार पेटवा खराब रहे लाग। तो छेदी काका, दवैया से पेटवा कुछ आराम बाय कि पेटवा में खराब चलत बाय? बनवारी भैया, आप सबकी दुआ से दवैया से पेटवा पूरा आराम बाय। यह जान लिया बनवारी भैया कि थोड़ा बहुत कसर बाय, नहीं तो हमार पेट पूरा ठिकाई गा बाय। अरे हो, देखा जीजा, अपने सबके सेवइया का होई गए? हाँ तो सढ़वाइन, अपने सबके सेवइया कहाँ गायब होई गए? चुलबुल के पापा, वह पगौती काटा सुखुआ अपने तीनों जने के तीन कटोरा सेवई लेके भाग बाय। अरे हो देखा, छेदी काका गायब होई गए। खेदा जीजा, खेदा, जल्दी खेदा। सेवई लेके सुखे और छेदी जाए न पावे। इनके दूनो जने दौड़ा के पकड़ लिया, मारा कचूमर निकल जाए। इनके दूनो जने बहुत बड़ा चट्टा निकल जाता है।